बतावा, नैहरे हमरे छेकउआ हवै, और इनके बुढ़ऊ संगे जब जाइत है, त हमार बेइज्जती यही होत है। सब कहत हिन, "तोहार दुल्हा हन कि काऊ हन, तोहार बुढ़ऊ हन, न बोलै सहूर, न डोलै सहूर।" और बुढ़ाई गए हन, न कपड़ा लत्ता पहनी, न जूता मोजा, उहे फटहा पैजामा कुर्ता लटकाई ले हन। इनके संगे काऊ जाई, हमार हरदम बेइज्जती होत रहत है। और ई पता नहीं कहाँ से हमरे किस्मत में लिखा रहन। जब कतौ जाए के होत है, ये बुढ़वा ना अगवै सज जइहीं बुढ़वे से। न डोलै सहूर, न बोलै सहूर। हम तो सोची थे हमरे संगे कतौ जाबे न करें जवन हउवै। और लेकिन जाए बिना पहले मुँह बाए रही, जाबे ना कतौ 500 रुपये बिदैये पाई। और मुँह बाए रहते न, एकर मुँह बाऊ हर जगह काम ना देते। हमार कितनी बेइज्जती, बताओ ना, इतनी नीक के बाई, इतना अच्छे से बाई, अबे हम बिटिहनी जैसे है, वो बुढ़ाई के लटक गया ना बहाई, इनके संगे के जाए जवन हऊ। ये बुढ़ऊ पता नहीं का कैसन है जवन हऊ। हेलो, का हो? अच्छा। तो आज आवे कल? अजुए? चलो ठीक बाटे। चलत हई घरे, कही थे, संझा लिया के आई थे, हाँ? ठीक बा, ठीक बा, रखा। के जाए बुढ़ऊ संगे, बताओ, आज हम लागत पहुँच ना पाई, इतना टाइम होई हो। का हो? के थोड़ा उदास बैठी हो? कुछ नहीं हो। भैया तोहार फोन किहन है। ये बुढ़ऊ पता चल गया का? का बा? चले नैहरे तोहरे। का चले कहेन? बा, हाँ? का कहेन है? कहेन को एक छोट कार्यक्रम फाने हैं कि बर्थडे है। आज है। संझा के हम कहे ठीक बा, चलते घरे भाई कह के लिया के आई फिर संझा ला। तो बर्थडे बा, कुछ खर्चो लागे हुए। तो चला जातन तू अकेले, का हमरे लगे यार? हमार का है हुए? देखा, हम कहत रहे कि केहू कह देता गाड़ी ओड़ी, हम चली जाई, तू रह जाई। अरे? अब देखा तू, अब कहा तोहन गुस्सा भले से लागे, अब तू जात ना, हमार बड़ी बेइज्जती होत है। कौन बेइज्जती तोहार होत है? संगे हम जाई, हमार बहुत बेइज्जती होत है। अब तोहार पहनावा ओढ़ावा रचको ठीक ही नाहीं बा, हो तू चप्पल पहने हा, बार झर गया, आगे हाड़ियस पेट निकल गया, और जहाँ जाई तो हमार बड़ी बेइज्जती होत है। हम तोहरे संगे ना जाब। चप्पल हम यहीं पहने चल, अगर जूता पहन लेबे ना। नाही तो हम जाबे नहीं करब तोहरे संगे, तू हमार बहुत बेइज्जती होत, हम तोहरे संगे ना जाबे। ई पैजामा कुर्ता पहिन ले फटाहा फटाहा, तोहरे कपड़ा नाहीं बाटे तो हम जाब ना। ई बताओ, केकरे संगे जाबू? पैसवा तोहे के दे? कही दे केहू से गाड़ी में तेल और भराई दे, लिए चला जा। जब हमरे संगे ना जाबो तो हम कहीं भराई दे? हम तो हमें ना नीक लागत है, आप बार सार पक गया हो। 10 साल दिन बिताई ले गयो, तब ना पूछो। बैठ बैठ खात हऊ, आज तोहे नीक ना लागत है हम। नीक लागत है, हमें नीक लागत है, मैं जात सब कहत हैं, कहो, "ई तोहार आदमी हन कि बुढ़ऊ हन?" के कहा, तोहार भैया कहत हैं, भौजी कहत हैं? सब भैया भौजी ना, भैया भौजी का कहीं, भैया भौजी देख के करें, भैया भौजी कहीं, बाकी सब कह देते हैं। हमार सखियों की कहत हैं, सब कहत हैं, "करे तू बहिनी इतनी नीक के हऊ, इतनी सुंदर के हऊ, और तू तो अबे बिटिहनी जैसे हऊ, ये बुढ़ऊ बुढ़ाई गए, बुढ़ऊ लाए बियाह तहार कई देत गा हैं।" जब आए रहू पहले रतिया में, तब ना देख पाए रहू हमें। अरे हमें देख के बियाह करे को तुम करे नहीं होई जैसे बियाह। तब का पछतात है हुआ? तो पछतात है कि अब तोहरे संग कतौ जाई तो हमार बड़ी बेइज्जती होता, हम जाब ना तोहरे संग। ये बतिया अपने भैया भौजी से कह दे। हम भैया भौजी से ना कहा, तू हमरे संगे जाबे जिन करे ना। कही दा कि हम अउबे न करब, लेकिन ई जिन बता कि तहार बहिन हरकत है। मतलब तू उससे चली चोरी करी अब? तू हमसे केहू से छोड़वाए तो बस हम कुछ जानित ना, लेकिन हम तोहरे संगे ना जाब। के लिया क्या है फिर? हम चली आए। इतना बही पार होई कि अपने मन जाबू, अपने मन चली आबू? हाँ, हम चली जब चली आए। पूछिए ना तोहार भैया भौजी कुछ? कह देब ना कि बुढ़ऊ गए रहन कतौ काम धंधा है, पाई के रहन काम करे रहन, लकड़ी उकड़ी खरीदे। अच्छा, हमरे लगे फोनवा करी तब का बताऊ हम? तो फोनवा जिन उठाया ना, तार मोबाइलिया हम ले जाब ना। नहीं, हमें बहुत अच्छा तू सब सिखावत है। हम ओइ तोहरे संगे ना जाब, उहे हमरो कबो टेंशन बाटे, हम केकरे संगे जाब?